ए बिट्टी रे, अबहाँ न तहार मम्मा आवत होइहीं नानी खिया से ढूंढी ढूंढाए, खावा जाए ना। तोहई बिना लेड़ुआ मंगाए हई। हम कहे तोहरे नतनी के पसंद बा, अबहाँ आवत होइहीं मम्मा तहार। अउ वहीं ना गोड़ धइलू जाए लगिहीं, त जेबा धइक लटक जाऊ जानू, तब 100-50 मिलबऊ करे जानू, रोवइ लागू, कह दू हमहू चलब ननियौरे। आई गयन का, बैठी रह, आवत हन। नामइ लेत हाजिर, बड़ी लंबी उमर बा भइया तोहार। अरे अबे हम 5 साल जियब की। आवा, आवा, बैठा, बैठा, सरक जा बिट्टी। कैसन तू पटक देता है? काहे ना पटक दे? तो महतारी एक बोड़िया दे देस, लेके आए, रास्ता में गिर गया, देखा था हुआ, अबे पटक देत है ये। अब ना ये खाई खाई मोटान हो, अबे ऑर्डर कर रहा हूँ ढूंढा धूड़ी बदे। जो बिट्टी, ये कह दे पानी उनी लिया मैं अंदर, जो भाग जो। बैठा, बैठा। अच्छा, ई बताओ, लेड़ुआ कई ठे बा? कह रहे मुझे भेजही 2-3 किलो ला। देख तू ना अपन कहीं जब कहो भेजे वहीं। बड़ा हलुक जनाता, चाउर और ना भेजिन का? अरे बगले का तो तराजू तौल ले तू ना। कैसन तू इतना चिल्लात है, उतई मान बोरा बहाई दी है ऊपर हमरे। तो का करी बतावा? ऐसे ही अगर टेटुआबा देवरान जेठान ताना न मरही। ताना मरही, मारे को मारा तो है। अच्छा, ई बतावा, लेड़ुआ कह रहे 2 किलो भेजे, भेजे हैं कि नाई? कैसन इतना हलुक बई? चाउर और ना दीन का? एकदम से लालचाऊ हो का तू? इन्हें ढूढ़ी ढूंढा चावर, मतलब पूरा नहीं पहुँचावा। नहीं, ई बात ना है ना, जेठनिया खिया हमरे ना 50 किलो चाउर आई है, और चूरा 10 किलो। तोहार तो जना लागत है, उहे ढेंडी ढेड़ुआ भेजे हन, और कुछ नाई बा मन, चाउर, गेहूं, चूरा उरा नाई ने। तो जेकरे जितना होता अपन भेजत है। चला जाए, माई एके कहे रही, खूब बढ़िया की 1000 की साड़ी भेजे। साड़ी भेजे होई, पता नहीं मोए, चाहे देख ला खोल के बुढ़िया में होए साड़ी और लुगा तोहार। चिल्लात है तू इतना। नाई चिल्लाब ना, गिर के साइकिल लेके भेज दिहन, भाड़न किराया दिहन। साइकिलिया कैसे पंचर कइना आया? तो ज्यादा दिक्कत होत रही तो बताए होता, तोहे सब भेज दे, तोहरे जीजा के न लिया आउतेन। जीजा और पीजा तोहार, कई दिन फोन लगाए उठौबे न करें, पता कहाँ बिजी हैं अपने में, और बताओ तो भेज दे होतेन। गिर गया, हमारा कपड़ा गंदा हो गया, गोड़े में लग गवा। कवने के आया है, कैसे, कैसे तू? वैसे पकड़े लवक तो रस्तवा का आए है। जवन रास्ता बाटे तोहार एकदम खरबुधा, खरबुधा, प्रधानो सार ना बनवाए पावत है। तू जनते ही ना रहे, यहीं होरी पक्की पिटाई बाटे, एक्की आवे चाहत रहा तो हई। पक्की ना। लेकिन साइकिल से रहत ऐसे डंडवा, डंडवा चलाए होत। हाईवे बना बाटे, दड़वे क्या है, तबे गिरे है। अब जाइत कैसे पहुँच त गया, हमार खिचड़ी आई गया, बउर कच्चा है, सासू नंद के ताना त न मिले। तोहसे का, तोहसे खिचड़िए से मतलब बा, खाए मिले चाहे, और चाहे केहू गिरे चाहे मरे, तोहसे का मतलब बा? करे रोली ते एक बोरी खिचड़ी खात है। हमइन कुल खाबै क्या? और के खाए? और सब ना खाई, हमइन अकेले खाबै। एमन खिचड़ी थोड़ा उधारा बाटे, सोचता खिचड़ी। तू कहतो जेठनिए के सौबे करत है। तो दुई बोरा आइब ओकरे हियाँ से, हमरे हियाँ से तो इतना ही आइब। तो देख जात ना केकरे हियाँ बढ़िया आइब, केकरे हियाँ ना बढ़िया आइब। तो तोर माई भेजत बा, लाई गट्टा, ढूंढा ढूढ़ी गट्टा, कुल भेजत बा। रास्ता में कैसे कैसे आए ना, जानबू तो। कैसे आए का भा? अरे, का बताए तो है, जैसे जैसे आए, मैं जाना। अरे मोरी मैया, अरे बपैयो, सरवा गोड़वा टूट गयो इधर। अरे राम, कहा तरे महतारी के हम खिचड़ी नहीं ले जाबे, लेकिन खिचड़ी दे है भारी के एक बोरा। बतावा, बिटिया बदे हाथ में मरत रहत हन, कहिन के ले जी खिचड़ी पहुँचाई आवा, एक बोरा दे दे, नाई कहिन खिचड़ी बना दी, एक बोटू टिफिन में भर के पहुँचा दे। लाई ढूंढा कहीं, मूड़ी मार टूट के ढूंढा है सब कहीं। अब मन का दे उठा खेतवा में फेंक दे। ई बताओ साड़ी दे, हमरे मेहरारू बदे एक ना अपने बिटिया बदे साड़ी, ई शीशा दे भर के शीशा, पाउडर, अच्छी बतावा। इतना मानत हिन रोलिया के, और उन्हें मेहरारू बदे ना मानी। एक बोरा दे दे खिचड़ी, मोट के बा, और खियाए के पड़ी रहत हिन। दिमाग खराब हो गयो, मन का दिन के सिंगार पटार दे, कुल लगा के चला जाए महीन। रोलिए पेटही, ओकर पेटवा नाहीं भरत, मोट के बाटे का दे जाके, और कहे लेड़ुआ माई भेज दे और ढूंढा भेज दे। ना जो कैसे लेके आउबे बतावा, हम लेके भेज दे सब महतरिया, दिमाग खराब होता है, गिर गए। लग गवा, अब जाबो कर लौट जाबा हम इस घरे। इतनी ललचाई बाटे ना, अपने महतारी के फोन के कहे, "माई, हमें यही भेज दे, हाउ भेज दे," ओकर महतारियो खुश हो जात है। चलते नहीं बताई इतना, चला मोटका माई के। अरे मोरे मैया। अरे बाप हो, दिमाग खराब लग हमरे गोड़े में सरवा, अब का बताई। अब चले जाबे न करब, केहू रास्ता मिले ना, इनका कुल बेच ना, जौन दे बड़का सिंगारदानी भेजे है ने 5 किलो के, बहुत दिमाग खराब होइ गयो बाटे। जो मोटका माई खाए के मोटान है, तबो महतारी से कहत रहत हैं कि हमें यही भेज दे, हाउ भेज दे। अरे का भैया? का हो? बेचत है का भाई? बेचत है, लेबा का? अरे यार, काहे गुस्सात है? हम कही ऐसे लटकाया, बिसारती है का? नाही भाई, खिचड़ी ले जाते रहे बहिनिया के, गिर के मूड खराब हो गया। इतना खिचड़ी दे, एक बुढ़िया खिचड़ी देवा। तो कैसे दिहे भैया, तू खिचड़िया ले जा, खिचड़ी टिफिन में ना बोरिया में जात है राजू, तू लगत नया नौधा। नाही राजू, गिर के मूड, अब बहिनिया ना ले जा, अब तू क्यों लेना, हमें बेच नहीं भाई पूरा। ये बड़ी नगद दिखाते। अरे भैया, 500 सड़िए है भाई, जाना। यार, और 500 सड़िया सुना, ये जो सामानिया देखा था पूरा ना, हाँ। इसे पूरा 200 सामानिया, 5 2 700 रुपये कुल महतारी हमार खरीदे रही। भैया, उतना तो ना होए, जवन बात दे दे, हमें दे देता ना, हमहू सोचत है अपने बहिनिया के ले जाई हम यार। थक गए जाना, हम थक गए, तोहरे पास जवन हो दे भाई, हम ले ले जाबे। पक्का? हाँ, तू जा। चले, सब दिमाग खराब कर दे बाटे, लेके भेज दिन, गोड़ गिर गया, हमार टूट गया। धीरे साइड में देखा जाए। ए भैया, इतना बा भैया, इतना नहीं दे पाइब हम। ठीक बाटे। जा भाई, ठीक बाटे, का बोले? ठीक बाटे, जात ही भैया, जय राम भैया। जा भाई, जय राम। अब पैदले चला चला थक गए भाई, चलते अब, अब चढ़ चल भाई, बहुत दूरी बा भाई। अरे, तो साइकिलियो पंचर होइ गया बा। अब तो पक्का न जाबे, अब जाबे न करब। अब चलते इनका जौन देहे खिचड़ा खचड़ा ना निकालब, अब खाब ही, तब देखब जौन होए। अरे। हरे राम हो। देखी का दे महतारिया के, अपने बिटियो खूब चुरा चुरा भेजत है। हमें बदे भाड़ा भूड़ी देबे न करे। चला सही के 100 रुपये में उनका जौन बेच देल, लुगा और सिंगारदानी दे रहे हैं उठाई के। का देखा, गट्टा, गट्टी, ढुंढा, चूरा, एक्कौ चीज छूटा ना बा। आ देखा, चला आज इनकरे मना ही करा, मऊ खाई पेट भर के ही, उन्हें तब ले चलब देब, अघाई ही, तब कम मोट खाई, जौन इतना भेज दे खाए बदे, खाई खाई मोटाई यही हाथी है। कबहुँ हम लोग घरे खाए ना मिला, इधर धन मना राशन खाए मिला, गए होती साइकिल लेके, तो खाओ मिला। मगर चुरा चुरा देत है, अपने बेटी के ज्यादा मानत है। अब भाई कुल बांध के दे कुछ है। जल्दी कर बस। चलो, चली पहुंच जाए बहनी के यार होता। रात भात को खत्म हो गया, मम्मा तैयार है, मरबो करे, आज हम छोड़ दे उनके। हम बता थोड़ी ना, उनका साड़ी भेज दे। कहीं मम्मी देहन ना रही। हाँ, फिर भाई, भाई, चल। ऊपर लग गिर जो। डाल दिया उधर। मजा आ गया, तो बस पलट देते हैं ना। फुल स्पीड में डाला। चलो निकल आगे। चला भाई, चला देखी। अरे मार भैया, लई तार गोड़वा दबाई दी। अरे कहाँ रहा है तू गोड़वा रुका, तोहे हम लेड़ुआ और पानी लेके आवत है। अरे नाहीं रहा तू, हम पानी उनी पिए के हम जाते, तोहार खिचड़ी पहुँच भाई कैसो। अब हम जाते, बहुत होई गो जानू। पनिया लइयो तो पी लो, ओकरे बाद जाता। अरे नाहीं तो हम जानते भाई, ये बथुआ के साग लिया के पियाई देबू तो हम का करब तू? तो ये तार जल्दी पहुँच गया, अब हम जाते हैं, ठीक बा? जा, अच्छा। ये पनिया पिएगा होता? नहीं, नहीं, हमारे पेट भरा बा, हमारे पेट भरा बा, भरा बा। हेलो फ्रेंड, वीडियो देखे से पहले आप सबके ई बताई दी कि वीडियो खाली एंटरटेनमेंट पर्पज के लिए हवै, सीरियस मत ले जाया, खाली कॉमेडी के लिए बना बा। बाकी खिचड़ी है, त्योहार है, बहन बिटिया बिना एक ही दिन हवै, देत जा जितना हो सके उतना। और ई बस कॉमेडी के लिए रहा। और चैनल के सब्सक्राइब कर ले जा, जे जे नाई सब्सक्राइब करे बा। कुछ कहबा? अरे यार, जैसे हम एंकर बेच दे साड़िया, वैसे तू सब बेच दिए भाई, नहीं तो घरे जाए के बाद सब पागल थोड़ा हुआ है। नहीं तो घरे जाए के बाद बहुत मार खा जाबे। सब्सक्राइब कर जा, जा देखा वीडियो।